चली भइया, जौन आटे सेठ हमरे हइयो नहीं हैं, व्यापारी आए हैं, घोड़वा बेच ली चुराई के। खोला हो वॉचमैन गेटवा। हाँ, चला। आवा भइया, केहू हइयो नहीं, देखात नहीं है, कुकुर उकुर बांधा है। फुलवारी उलवारी माल लागी है हो। नजर लगा दे तो ना। केहमा हो? फुलवा में। फुलवा में यार नजर लागत है। हाँ। अच्छा। नजर नहीं लागत। फूल झड़ गया, मैं जरा नजर लगा दे। समरसेबुलो चलती है यार सेठ हियाँ तो। सब चलत। कोठिया बहुत मस्त बनी है इनके। हाँ। पैसा बहुत धरे हुए हैं यार। ये का करे आया? आए ही घोड़ा बेचे। तो ये का फूल पैसा दे अरे हो, अनारो फरा है। हाथ ना लगा यार। आवा देखी तो हो, अंगूर उंगूर लगाए हैं का? अंगूर नहीं, बतावा लंगूर। हाँ यार, यहीं बोए रहन सेठ, जरि के हमका लागत है। हाँ, जर तो गवा यार। हाँ, फूल ऊल हई है सब, गुलाब उलाब लगाए हैं। ई कौन फूला हो, चमेली के या का? अरे फुलवे चोरा लइ गए हुए। हाँ, ये मत पीट दो। चला आवा देखी तो। झुलना है हो, खोल लीन जाए का? यार, ये काम करे आया कि बकवाही फेर के करे आया? चला हो, देखी तो। देखी सेठ, हाँ ना, आज का बात है, मौका चांस फायदा है। हाँ, आओ देखी तो इनके मजूरो नहीं दिखात हैं यार, मोटरसाइकिल यार इनके बा। अरे तो मोटरसाइकिल नहीं, हमका जौन जरूरत है, ओकर लइ चलबे। हाँ यार, सामान ढेर धरा है, मौका बढ़िया है। केहू देखात है नहीं। आवा देखी यार, यह मुँह देख ली, केहू देखात तो नहीं है। हाँ, वो कहती आवा देखी तो। हाँ, देख ली, ओकरे बाद फिर का बात है, आवा एक घोड़ी फायदा वाली उठाई ले। हाँ। हाँ। व्यापारी बुलवाए के बेच बाच के निकल लीन जाए। हाँ। कितने के बिचाई जे हो घोड़िया? अरे, लगभग 60-70 हजार तक जाई। देखा केहू है ना? हाँ, केहू है नहीं देखात। खा लिया, व्यापारी के फोन कर लिया। हाँ, तुरंत फोन करा। हाँ, फोन लगाई व्यापारी के लगे और लावे का बात है, दाम लगा, बेच बाच के चली, हियाँ से हम तू निकल ली, सेठ है यहाँ। हाँ, सेठ है यहाँ तो देखा जाए, दोनों जने आधा आधा बाँट लीन जाए। हाँ, जल्दी जल्दी बाँट के निकल चली हियाँ से। हाँ, घोड़ा मस्त है। व्यापारी के लगे फोन लगाई। हाँ, लगावा। नंबरवा कौन नाम के? हाँ? नंबरवा इहे है। घोड़वा तो सीधा दिखात है यार। खा ले, खा ले। बढ़िया है यार। घोड़वा तो मस्त है। घोड़ा मस्त है, एकदम हट्टा कट्टा। हाँ, जही जेस भैया बेचा। हाँ, जही जेस बेच दे। मस्त है। तो यार, फोनवा व्यापारी यार उठौते नहीं है यार। हाँ? फोनवा नहीं उठावता व्यापारी साहब। फंस गए हो यार, ना लागे फोन तो। हाँ यार। लगावा जल्दी, दूसरा नंबर नहीं है। हाँ, एक ठी और है, देखी लगाई उनके घर वाला तो। लगावा, लगावा। हाँ, लगाओ तो। ये तो खवा पिया एकदम मस्त कर दिए हैं घोड़ा। हाँ। हेलो। हाँ, व्यापारी साहब, आवत हा, घोड़वा बेचे के है, आवत हा। कितना मांगा था? अरे, मांगत है, का कहत ही, आवा देख ले अपने हिसाब से, बताया कितना मिले, कितना ना है। कै ठी बेचेगा? दो ठी। दो ठी। दो ठी? हाँ, घोड़ा घोड़ी दोनों। कितना बड़ा बड़ा है? अरे बड़वार है, एकदम लंबा चौड़ा। हाँ। हट्टा कट्टा। अरे लंबा चौड़ा का होत है? लंबा चौड़ा तो मनई होत है यार। ट्रैक्टरे में नाद देबे चल जे। ट्रैक्टरे में? और का, मजबूत है जी। हाँ। मजबूत है? हाँ, तगड़ा घोड़ा है जी। अरे लोहा वोहा है का? और का, एकदम साँड़ है। जान ले कि जो नाटे 1 लाख जेकर ऊपर धइ देइहैं तो निपुर जइहैं। हाँ। चला ठीक है, आवत है। हाँ, जल्दी आवा। No, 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 no. अरे आवत बताओ तो यार। हाँ। चला ठीक है। काटत है। हाँ। चला यार, एक घोड़ा देहे के, दू घोड़े के लिए फोन आवत है। हाँ। एका चला हम तू लइ लेई। घोड़वा लइ लेई। हाँ? और लइ के चली मस्त। एका ई तो यार कटही लागत है यार, सुनील। नहीं है यार, तुम्हें कैसी लगती है यार? देखो, मैं खिलाता हूँ, कहाँ काटती है यार? ले। कहाँ काट रही है? कहाँ काट रही है यार? हाँ। ई होइ गए, ई भैया कितने के देता है? ये है भैया 80 लाख। सुनील, तनिक चेक करा। मुझे डर लगता है। डर लागत है? हाँ। हियाँ आवा। आव, आव, आव। ई भाई मरकही लागत गया है यार। मरकही नहीं लग रही है यार, व्यापारी तुम्हें देख के डर रही है। का हम इनका हलाल करे के लइ जात ही का यार? अरे नया नया देख रही है, तुम्हें डर रही है। अरे हियाँ आवा हो व्यापारी घोड़ा। ला। देख ले यार। ले। खा ले। खाए ले। अरे तो का खाए ले? चरवा जोन देहे ही यार। देखो, अच्छा, अच्छा। मार रही है, देखो। ई का हुआ, देखत तो आ भड़कत। ये है यार, देखा यार। अरे यार। तुम यार उसे यार भड़का रहे हो यार कि खरीदने आए हो तुम? कितना लेबे? बता तो रहा हूँ, 80 इसका है, 85 उसका है। 80 पैसा? 85,000। अरे भाई, घोड़ा बेचता है कि सोना बेचता है? अरे तो हमारा सोना जैसी घोड़ी है। देख नहीं, आप बड़ा किया है जो ना, जही जथा म नाद दे। जही जथा म? हाँ, ट्रैक्टर बुग्गी। ट्रैक्टर में नाद दे, निचार के बाहरे कइ दे। अरे बुग्गी में नादी जात भैया। आओ का? हाँ। हाँ, बुग्गी में चले तगड़ा ही। अरे भैया। देखा था कितना तेज दौड़ा। दौड़त यह है कि मार डारे तोहार घोड़ा ही भाई। मार डाले। दौड़े तबे चले। देखत तो आ खुद, वाह देखा भाई। अरे होय, अरे होय। भाई हम ई घोड़ा वोड़ा न लेब। न लेबे, दूसर व्यापारी बुलाए ले। हाँ भाई, हम बुलाए ले, हमरे बस के नहीं आई। देखा था, वाह देखा। देखा था? पानी बहउबे का होए? पानी के बहावत है यार, हम तो तोरे अगवा खड़ा ही यार, भड़कत गया। नहीं है तो है, मजूरवे सब बहाए देत हैं, बुलाए के लाए हैं सबका। आ एक तो चोरी से घोड़ा बेचत है और बतावत है मजूरवे बहाए देत हैं। यार, वो चोरी से काहे बेचत है यार? आ देखत, वाह देख। हाँ, तू आपन घोड़ा रखे रहा है। अरे होय। अरे होय, अरे होय। अरे होय। अरे होय। अरे। जा, जा यार, दूसर व्यापारी है, जा यार। हाँ, पता नहीं कहाँ से आई गए व्यापारी है। यार, पैसा वैसा का जने लेके आ रहे हैं कि वैसे न देखे चला आ रहे। लागत वैसे देखे आ रहे हैं, देख के नजर लगा दे, हमारा घोड़ा भड़के लाग। हाँ, दूसर व्यापारी नहीं। का हो? हाँ भैया। एक ठे व्यापारी आए रहा। हाँ, आए तो रहा नहीं यार, लेकिन 1500 रुपया खर्चो मिलवइया रही, तो वो बहिया दे तो चला गवा। अब का करी, जो ना देखत हा, उ उल्टा सीधा बोलत रहन ही। अरे सही दाम बताए रहे हैं। अरे कुछ नहीं, 1000-1500 रुपया खर्चा मिल गया हो तो का कहती, सारे के भगाए जा, पहले न भड़काए को का। चला ठीक है, दूसर व्यापारी अइहैं जो ना। कहाँ से? जानता है? हाँ। अपने बाप का तो रहन नहीं। हाँ। जौने मिलत सारे के दे देत रहन 1500 में जौन आटे काम चलत आपन खर्चा पानी बीड़ी सिगरेटे के। 1500 रुपया में घोड़ा दे जाता। घोड़ा 1500 रुपया में देंगे हो। और कितने में लेबे यार? अरे, मार ढकेल दे। दिमाग ना खराब करा, दूसर व्यापारी बुला ले, लेकिन 1500 रुपया में ना देबे। तब कितने में देबे? हाँ, आया बतावे। हम रात में एक खोल दे, भागेंगे यार। कम से कम 10-10 हजार मिल गया तबो ठीक रहा, पाँचों 5000 मिल गया तबो। अब एको रुपये नहीं मिलवइया है यार। 500 रुपये बहुत बड़ी है, जान ले। हट जा, 500 रुपये के नाम लेत, हट। एक पत्ता तो मिला। एक पत्ता मिले यार, 500 रुपये ली, वहाँ पे 100 पत्ता ले आया। 500 रुपये ला घोड़ा दिखा दे तो का? अगवा चल के छोड़ लीन जा सारे से। कह दी जा, सेठ आइ गए, सेठ। व्यापारिया से? आउ का? बुला सारे, बुला, बुला। बुलाओ, बुलाओ। अब साधनो तो नहीं है, चला का होए ढेर दूरी। तब का करबे अब? अब दूसर व्यापारी बुलावा जाए। बस सारे ना के। दूसर बुलावा जे, दूसर बुलावा जे, फोन लगावे, कतौ न का होई। फोनो तो नहीं है हमरे। ले, अपने नंबरो लगाओ। घंटी जाती है। हाँ, हाँ, लगाओ। हेलो। हेलो। अरे व्यापारी साहब, कहाँ पहुँचे? अरे बमका जिन यार व्यापारी साहब, आवा जो ना, 500 रुपये में दे दे। अरे भोसड़ा वाले आएंगे तो भाई मुँह तेरा, तो गोलियों दुनिया वो लग गया, मार के गिरा के दोनों जने चला गया। अब तमंचा ले लेता है। गरियावत है यार तो। तब का कर दे? काट दी जाएगा। काट दे। जानता, हाँ? हाँ। का करे हुए, फिर चला, का कहती, थोड़ा घास वास काट लावा जाए, फिर व्यापारी भियान देखा जाए, तय दुकान भियान देखा जाए। चला ठीक है। का पता सेठवा आ गया होए। हाँ, चला आवा, हाँ? चली। हाँ, आवा, नहीं चली। जान जी। हाँ, चला। बार बार यार मारत रहत है। चल बे।